भात चुरे बिदा धई दिहे हई, या दाल वाल हइबे नाई किहा, कुल डिब्बा डिब्बी खाली बाटे। चला कउनो बात ना, दुइ चार दिना माँग के काम चलाइ लेत हई। एहमा त हरदियो नाई बा। चलित है, कुल पड़ोसन के घर देखात बाटे, एक एक पड़ोसन के यहाँ एक एक चीज माँगब तबो हमार बीत जाए। खाली नमक बाटे, हरदी नाई बा। यह एक पैकेट मसाला रहा, इहो खतम भवा बाटे। रुक जा, बिट्टी के बोलाई, कहि देई ये चौरा देखा करे, फिर हम जाई माँग लाई ना। ए बिट्टी, आवत होइहैं अब। हाँ, तेल तो चला बाटे, दाल सब्जी कुल खतम भय बाटे। का? हे बिट्टी, इहे चौरा सिटिया दई देई ना, देखा करू एका, ठीक बाटे? हाँ। उतार दू जब चौरा सिटिया दे दे। हम जात हई पड़ोसन के यहाँ ना, थोड़ा कुछ सामान उमान माँग लाई। देखत हऊ ना दाल बाटे, ना हरदी बा, कुल खाली डिब्बा पड़ा बाटे, तब त खाबू जब माँग के लइबे। हाँ। दुइ चार दिना माँग के काम चलाइ लेई ना। जा। हाँ, ठीक बा, जात हई, देखा केहू एका ना, उतार दिहू ध्यान से। हाँ। ठीक बा। हाँ, वाह, मोटका देखात तो बाटे, एतना महँगाई बाटे, के छिनारी के सामान खरीदे जाए? चलत हई उनके किहाँ माँग माँग के अपन बनाइ लेबे। कोई एक्के ठे बिट्टी बाटे, उ खाए ना अपन, आराम से दुइ चार दिन में जब माँग के काम चलत जात बाटे, कौन जरूरत है बाजार जाए के सामान लावे बिदा? हमार पैसा बचबे करे। हाँ, खानवो बनवत हई ना, अब जाबे सही टाइम पे पहुँची हई, माँग लेम नहीं हइबो नाई करिए कि अरे बहिनी हमरे नाई बाटे, काव तुहें देई। चली देखी माँग लेई। चलतई आज खूब निक गुरम्मा बनाई देबै अउ खाई जाए। वैसो सीजन चलत आमे, कब न बनाउब त कब बनाउब? हला ला, ये टूट परिन। का हो? ए दीदी, का पड़ोसन? सीटी देत बाटे? अरे दाल डाले हई। चला, हमरे दलिया ना, ए दीदी, थोड़ा सा दलिया हम्मे रच के दई दे तू। अरे यार, तोहार अबे तक माँगई वाली आदत गई नाई। दई दे तू, दई दे तू करत हू। अरे दीदी, रान पड़ोसी के आदमी न माँग माँग खाए त कहाँ जाए, तू ही बतावा। रच के डालई रही, पानी नाई ज्यादा बढ़ाए हई। अब कैसे तोहका दई देई बतावा? नाई दई सकतू का? अब दीदी हऊ, एतनो नाई करबू का? अब तो खरीद ला ना, अबे काले परसों आए रहू, नाप नाप के माँग माँग के लई गया है। घरे घरे खाली ते माँगता ही रहत है, इनाय खरीद लेई। अउ अंगूठी, चूड़ी, काने में का ई कुल ना कमी परई। झुलाए है गटई में इतना महँगा महँगा, अउ राशन पानी बिदा तोरे जर जात है। का जर जात है? अच्छा ठीक बा, दलिया न देबू त ये चट्ठे मोय दई द्या। अरे पहिले के माँगबू कि पहिले लई लेबू? भका भक उठाई लेता उधारा। ये तोहर आदत निक नाई लगते, कौनो चीज देखबू त मंगहिन लगबू। मंगहिन लगबू, तू तो वैसे देतू ना, तो हम सोचे लप लप उठाई लेई, कम से कम वही बहाने मिली जाए। जबरदस्ती कौनो बाटे क्या? कवन जबरदस्ती बाटे? दाल जना होई के चावल ना दे, फट्ट सोई जाए। इन्हें खाना पीना मनई भा सबेरे मंगहिन पहुँच जाथिन, सबेरे संझा तू चलत हूँ। तो का भा सबेरे संझा चली त हमरे नाय रहा बिट्टी के, हमरे भूख लाग बाटे, दई दे तू ना दलिया। हाँ तो चला बिट्टी के भेज दू कटोरी में थोर के दई देबै दाल भात। अब हम ही अकेले हई जानत हऊ अपने बिदा काव बनइबे, थोड़ा बढ़ाई दई दू ना। हाँ, इहे तो तोहार आदत खराब बाटे। अरे पूछा अकेले ही हऊ, रोज निक निक बनवा खा, चाहा त रोज नगद नगद एक से एक आइटम बनवा, एक बेला बनवा, दुनो बेला खा, लेकिन तोहार त आदत बा छुछुआए के दरे दरे। कैसन छुछुआए दरे? ए दीदी, कहत है ना बिट्टी कटरीवा लाइक भेज देब, ई दलिया बनल का दई दू, एहमा से हम्मे दई दे तू। अरे बहनी, दाल बहुत महँगी होइ गई बाटे, लगन चलत आटे, जानता हुआ दाल एहर बीच में बड़ा महँगा आन जाता जानू। हाँ। तो एको कमाई नाई बनाता, छिनारी कुछ देते नाई बा मोटकी। दई दे तू ना दीदी। अरे जा सड़म्फा से माँग ल, हा बूढ़ा से माँग ल, और सबसे जा माँग ल, हमइन बाई का। ल एक ठे आम ले खोई, ले बहनी, दाली में नाई लिहू ले। उहो क्या शाम देत हऊ रोगहा बाई दहा धरा रोगहा नाई बहनी, पट्ट से गिरा, ओकर गणिये रची लाल होई गई बा। कोयल पादे बाटे, देखा कोयल पद्दा मीठ होत है ला। हाँ, तो तू ही ले लेना, कोयल पद्दा मीठ होत है, तो हमें अच्छा देबू कि आम? हाँ, एका लेबे। हाँ, तो ले ले उहई। अच्छा, कौनो चीज केहू देत अपने मनपसंद से दे कि तू बीछ बीछ लेबू? हाँ, तो बीछ के लेबे, जना सड़ा घुला देबू त कुल लई लेबे का? बीछ बीछ लेबू त पैसा देबू का? अरे बाप रे, यहो तुम्हें पैसा चाहे? नहीं, तोरे ही पिछली साल आम फरा रहा, हमार बिटिया रच गई तोड़ लेस, तोहार बूढ़ा दौड़ाई ले रहीन। यह साल जना ठंडी में गयबई होई गइन, भले मर गइन। जब ले रहीन बवालई करे रहीन। जब से तोर बुढ़िया मरी बा ना, तई लुलुआतई है। तो बुढ़िया रही त अइती में रहत रहे तई। कैसन अइती में रहत रहे? जना जंतु ना अइती में रहत रहे। अरे कंट्रोल में रखत रही, अब तो तई छुछुआत है दरे दरे, भिखमंगी भई है। इतनी निक निक धोती पहिने है, या चूड़ी कंगन निक निक पहिने है, हमरे तो अटतई नाई निक पहिन लेई। काने में एक तो हमें लागत 200 से कम न होए झुलाए हऊ। तो का भय झुलाए है 200 के तो? तब 100 रुपये के दाले बिना तोहर जरि सुलगि गवा बाटइ है। अरे जरि सुलगि ना गवा बाटे, केहू बाजार ना जमैया रहा तो हम दा, दा पैसा, दा, मंगाई देई। कहाँ से पैसा देई ना, जब दुइ चार दिन मिर्चुकाई से काम चल जाए तो। दीदी, पैसवा घर छोड़े, कैसे तुम्हें तुरंते पैसा दइ देई का? जा ले आवा ना, मंगाई देत ही अपने सैया से ना। नाही, रहे दा, तू जिन मंगावा अपने सैया से। एक तो तू इतनी कंजूस हू, 10 रुपये निकाले में 10 महीने लगावत हू तू। तो का करी? तोहरे संगे बहिनी मेला देखे चली गई रहे, केतना कंजूसई करूँ मैं, जलेबी लेत रहू 10 रुपया का, पानी पूरी खात रहू त सोचत रहू भीड़ भाड़ में पैसे ही न देइ के परे, धीरे से सरक लेई। तू दीदी एक एक बतिया में नजर धरत हू, बादे में उहे कहबू, उटका पुरान करबू बादे में। हमें कहत रहू भीड़ बाटे, भीड़ बाटे, मार के धीरे से सरक लेई। आ ओकरे याद आई, यो कहि दे सुकाहू मैडम, त पलट के दिहू, कहतहू देत ही भैया, भागी ना जात ही। और का अब बोले न होतइ त देतू ना। और का, जब फ्री में काम चल जात बा मांग जांच के, त का मतलब बा पैसा देवे का? कलवा मिलवा में से चोराए रहू। अच्छा, चला, बढ़िया है हऊ। तबे तोहर बिटिया टेपरी पकड़ी गई रही गाड़ी चोरावत की मेला में। अपने की नहीं है, उहुक चट्टी नहीं बनवाता हूँ, चट्टिन कतहु का। कैसन चट्टिन कतहु कहत हऊ? देवे के बा भाई, दे दे, चट्टिन और धरा, धरा, धरा। भागा ये तू। चली जा। हाँ, जात है, आग लागा, जले अपन पदनाम, कोयल पद्दाम। कोयल पद्दाम, निकली जा। हाँ, नहीं तो दिमाग खराब करत हइन। भा सबेरे पहुँच जइहीं आँख मीजत की। कुकुरियस लाज शरम नाई लगत ये करे। भल गजब ई दरे दरे मांगत, इतना झिझकारी जात है, इतना दौड़दौड़ाई जात है, कुकुर भल है नी नाई। जैसे कुकुरन के पोछ नाई सोझ होतइ, वैसे ही एकर आदत कुकुरिया के। साड़ी इतनी नगद नगद पहिने बाटइ, काने में केतना निक निक झुलाए बा, दाली बीदे गरे गरे छुछुआता। सड़म्फवा के फोन कइ देई क्या, वहाँ पहुँची ही देहे जिन, उ तो ऐसे ही हरहट बना दे, उ तो हमहू से तेज बाटइ। इनका दई दे का जाए मांगई, बूढ़ा खिए जइहीं, ओ इन्हें लेउचा थिमाई देइहीं। हमरे एस बात दई देई थे, पूछे, एक दुई दिन होई गे, चला मांग जांच के काम चलाई ले, चल जात है। इनकर बहिनी आदत में रोज रोज पहुँची रही ही। का जनी के यहाँ के हमार भतरा नहाए धोए के रेडी होइ जाए कामे पे, छुछुआत का जनी के यहाँ। चली फट से गुरम्मा बनाई लेई, गुड़ई के बनउबे, चीनी रच के न नाउब, खूब बढ़िया चटकारे वहाँ बनाई देब, कुकुरिया उहू बिना चली आए, ना कहीं ओका बताई देहे गुरम्मा बनउबे। अब हम मांगे दौड़िया है तब देख परि जाए, इन्हें जमाल गोटा खियाई दे, एक दिन हगतई मरी जाए। चूल्हा बनवत बनवत त हम करिया होइ जात हई। एक त ई बुढ़िया बा है न चूल्हे बनवाए, इनाई कि गैस सैस भराई दे, कनी के यहाँ लई जाए, मर जाए त लई जाए का। दिन भर उही चूल्हा पे रगड़ी फूकी, चूल्हा लेव लगाई, कुल करी हमहीं अकेले। ए सब करबई न करी ही। बूढ़ा यहाँ रहल लुक लुकई ही खाली। चली जल्दी से बनाई लेई, हमरा त पेट सुलग जात है, भूख लग जात है जल्दी से। हिंग त हम बनाइत, नहीं त का करई बनाइत। चली जल्दी से बनाई लेई खाना पीना। हे सड़म्फा। का भा बहिनी? एहिम दाल दे दे तू रच के नाय बा। अरे दाल साल हमरा नाय बा है, देखत हौ सब्जी चावल बनवे जात हई। दाल साल नाय बा, ई काव धरे हऊ? तू तो दिन दहाड़वे आँखी में धूल झोंकत हऊ। अरे थोड़ा ही बा है दाल साल, इतनी महंगी बा है। दाल साल महंगी बा त करान पड़ोसी के ना देबू का, दाल महंग बा तो? हाँ, तो हऊ हमें दई देत हू का, जौन दई देई? हाँ, जना मांगत मांगे तो लुक लुकात के कि हे दीदी, हे दीदी, हई दई दे, देती नाय का तू का? हाँ, हम नाय मांगे जाए तोहरे किहाँ। हे छोटका, कहत है दई दे तू यार। अरे नाही बहिनी, हमार खतम हो जाए, हमार बुढ़िया हमें रौने। कैसन बुढ़िया तोहार रौने? तोहार बुढ़िया कहाँ देखत बा, ना बतौबू त ना जान पाए बुढ़िया तोहार। अच्छा, अंदाज ना ले, उहे लई आवत है कुल खरीद खरीद। तोहरे बहिनी उधारों में पानी पड़ा बाटे का, जैसे लई जाब तुहे देब ना हम बाद में आई के। अच्छा, बड़ा दे देत हो, केतना चीज लई गई हऊ, वापस करे हऊ का? हाँ, वापस करे हऊ का, वापस करे थी कुल तू बिसर जात हू, खाली ऐसे झूठे झूठे कहबू हम्मे। हाँ, तू बिसर जात हू। देबू कि ना देबू भाई, तू ही बतावा। अच्छा ला, मांगत हऊ, इतना दे देत हई थोड़का। हम तो जानते रहे, ल्या। बस इतना देबू? तब केतना? इतने में का होए? अच्छा ला, पलटे में। पलटे? केस पलटी हो, हमा कलछुलिया डाला, एकदम भर भर कलछुल दे, चार पाँच कलछुल। हाँ, इतना ज्यादा लेबू का? भर भर ऐसे ना पाए। अरे दे तू भाई, तू गजब मिर्चू खाऊ, ऐसे ऐसे झार ले पहिले ही तू, तब काऊ देबू हम्मे? होई गयो, इतना बहुत बा है। इतने में का होए? दे तू तीन चार टाइम चले आराम से। अच्छा, दई दे तब और मांगबू का? हे, कहत है दुई कलछुल और दई दे। अरे नाही, दुई कलछुल तब तो एक पौआ होई जाए। अच्छा, चला ठीक बा, ना देबू ना, इतना दई दू, चला ठीक बा, जाए द्या। आटा दइ देतू तब। अरे बाप रे, कथम अटवा लेबू, मन तो दाल रख लो। बताई है, देखा, एमा आटा दइ दे, एक ठे और पन्नी बाटे, टेंशन जिन ले, ले, एही में भर के दइ दे। बाप रे बाप, जितना देहे जात है, उतने तू मुँह फैलाए जात हऊ, ना देबई हम, दबाई नाई पन्नी। कैसन बार न वो बहिनी पन्नी आटा बिदा लाए है, इहो रान पड़ोसी से मांग के पन्नियो बार न उबू तू। आटा साटा नाई बहाई हमरे। दइ दे, हमरे रोटी नाई बनवे बिदा आटा बा, 3-4 दिन होइ गे खतम भए। हम उत नाई बनवत हई, है सब्जी चावल बनइ जात हई। तोहरे कुल जरे सुलगा रहत है जब देखा तब। हला ला अपन कलछुल, जा। दइ नाई पावत हऊ रान पड़ोसियो कि दुई रोटी हमहू खाई ले, 3-4 दिन से रोटी नाई पाई खाई बिदा। अरे जा चक्की के बहरवा बैठ जा ना तसला लइके, पाई जाबू खूब। चलो ठीक बाटे, न देबू ना, जब भतार की गाड़ो तोहार दलियो न वापिस करब। कैसे न वापिस करबू? देहे जे जब न वापिस करबू त। तोरे छुन्नी छाई जात है, खाए बिदा नाई आटा त हई है। मेकअप करिही एक झउआ ले, लिपस्टिक ना भुलइही लगाउब। आई गइन है तब से सबेरे सबेरे दिमाग खराब करे, पूरा दिन खराब जाए। चला जना दाल वाल मिलि गे, फट से दाल डाल देई। काव गन्हाता। भतवा जराई दीस का भतार के गाड़ो, नहीं तो कहाँ लोकलोकात हइन, देखातो नाहीं हइन कहूँ। उड़ी होइहैं कहूँ, यहर बार कहे रहे भात छोड़ के जिन जाऊ, जिन जाऊ। अब भात जरि गे, अब खइहैं का? ए टेपरी, कन्नी कहाँ रहि गे भतरा गाड़ी, लुकलुकात होइहैं कहीं जरूर यहर वहर। करे भतार की गाड़ी, जब हम तोका कहे रहे भतवा ते देख लिए, देख लिए, काहे ना ते देखे भतवा जरि सुलग गे, अब काव खाबू? देखत रहे। कैसे देखत रहू? जब देखत रहू त कैसे जरि गे भतवा? न तोका देखे रहा, एकदम बताए होते कि हम मम्मी के बोलाई ले, बोलाई लिए हो तो हम खुदे देख लिए होइत। तोहरे सबके यहाँ जाई, हर हर जुगाड़ करी, दाल वाल मांग के लाई, ओतने चउरो रहा है, डाल दिया, अब कहाँ जाई चावल मांगे बिदे? के के यहाँ जाई, वहूँ लुकलुकात रही, सब हमें कहत, "तै तो यहर वहर हरदम लुकलुकात रहत है।" का बताई, तोही लोग के लिए तो लुकलुकाइत है यहर वहर। तो हमें देख गए, हम देखत रहे। कैसे देखत रहू भतार की गाड़ो, हम देखे बिदा का कहे रहे, उतारे बिदा कहे रहे, जर सुलगी गए कि ना तोरे देखत देखत। पागल कतौ के, तोरे एकदम रचको बुद्धि नाई बा, घोड़ी जस खाली होत चली जात हऊ। खाई केतना एतना भात चाहे दाल चाहे, कहाँ से खियाई जब कुल जर सुलगी गए बाटे। जाई घरे घरे लुकलुकात के मांगी हरदम। एक पैसा के बुद्धि नाई बाटे। आज जा भतार के गाड़ो तुहा खानवा ही नाई देबे, जा भाग, भाग यहाँ से। कुकुर भय रहत हिन एकदम। यह दाल लाए है, अब काव करी दाल के? चावल तो हइबे नाई किहा। चली कौनो और पड़ोसी हियाँ चावल मांगी लाई तो। जल्दी से पोछ पाछ के चली बजारे, दुई पैकेट चाउमीन लियाऊ और अकेले बना के खाबे। पता न के इम फोन करत रहत है, दिमाग खराब हो जात है। अरे यार, ससुरारी से फोन करता, सढ़ुआइनिया न होई। हेलो, हाँ मम्मी, पा लागी। हाँ मम्मी, रुका, हम बतिवावत हई। अच्छा, हमहीं से बतियाए के बा। बतावा मम्मी, का बा, कोनो काम बा का? कतौ सढ़ुआइनिया के हमरे जाए के होई त आई? अच्छा, पैसा चाहत रहा? चला ठीक बाटे मम्मी, जुगाड़ करत हई। अबे जानत हऊ घरे बैठा हई, कमाहू ना आई गए एको दिन। हाँ, जवइया रहे बम्बई। चला बस 4 महीने के टाइम बाटे ने, चला जाब कमाब तब देबे तोहें। ठीक बाटे, अब हम खाना वाना बनवत हन, मैं तोहसे बतिवाई देबे। ठीक बाटे मम्मी, ले इहो गरीबी माटा गिल कई देहन। इतना वैसे हमरे ऊपर कर्जा बाटे, नहु 50,000 चाहत बाटे। ए मलकिनिया, मलकिनिया। का? का करे है? जब सढ़ुआइनी के बियाह परा बाटे और तोहरे घरे वालन गाड़ी में दम नाई बाटे, त का बियाह फान लेहे हन? का भवा? तोहे हमसे बोला लिहन 50,000 रुपये मांग लिहिन। आलू छोले बिने। पैसा मांगत हइन। पैसा मांगत हइन, केथा बिने पैसा देबा? नाई ने तोहरे जिंद, उही लागे हरक दे होता। कैसे हमें क्या हरक देई? कोसत है? कैसे हरक देई? हरक दे होता। कुछ सोचबो ना करतिन। हेलो, हाँ दमाद, हाँ तई 50,000 रुपये दे दिया, फलनिया के बियाह है। हाँ तो ना जानत हो, ई दमादे गाड़ी में रच के दम नाइन, 10,000 नाई रहतई, 50,000 कहाँ से दे? ए दमादे के बले फाने हन का बियाह? हाँ, देन देबत का होई जाए, रच के मदद कई दे। तोहू तो उनकर बेटवैया है, तब तक कहबा, हमें हमेशा कोसत रहबा, करे रे जमीनिया मिले के नाई, जमीनिया मिले के नाई। आजकल बिटियो खिस्सा होत है, लई ले, लई ले, तो एका बिना नाई तू बेटवा है नदी के गाड़ू। जिंदगी भर त हम संभरतई बाटी, तोहरो विदाई होत है त हमहीं पैसा दे के विदाई करवाइत है। और के दे पैसा? गाँव वाले देही का? चर्च, बैना, मर मीठा कुल हमहीं जाबे लइके, तब उहे लाद के दे देही कि ला, इतना नैहरे से आइबे। त का भवा न, कमजोर बाटे, दे देबत बढ़िया बा। तोहार माई ये सही उनका इतना चाहत है, त हमहिन खरीद खरीद कुल रख लेत, लइके आइत, कहित माई देहेस हमार, जौने खुश होइ जाए। अरे त एक दू 4 हजार 5 हजार के बात रहत, ठीक रहत, पूरे ही 50 हजार मांगत हईन। हाँ, त का करी, चैनिये बेच देता काहे न? कहाँ बा चैनिये, कहाँ से हगब 50 हजार हम? हाँ, अरे पगलवाए राम हऊ। राम। त नहियाए दे होता नदी के गाड़ू का, हमई कहत है। अरे त धीरे धीरे नहियाऊ, बेग बैग नाही कह देब, नेवल लग जाए, अब हाँ तोहू लग तू चौंकई। हाँ, हम का करे चौकी? हाँ। दई देना तोरे होइते। खाना वाना बनाए कि नाहीं? खाना बनत अटई। हाँ, सरहे का करही, दूध दूध बाहन कमाई के देते न सारे, उन्हन त अउर लखाए रहन। तोहरे गाड़ी में सरायन धसा रहत, हमरे भाईन के कुछ कहा बरजीन। काहे ना कही? जब देखा तब सरायन सरायन करत है। आ जात हन 2 दिन अभी ने तोहर गड़िये जर जात है। जौन कमाई सारे पी नहीं। पी नहीं। लड़किन कुड़ई। हमेशा हमरे भाई के देख के तू सलगत ही रहत है। बहिनी के बिया पर अब 50 हजार ना दे पावत हन। काहे ना सलगबा, तोहसे ढेर नीक ओन्हन देखात हन ना। तब? देखबा हमरे भाईन के नौकरी लगे ना, कि खाली कहे के निके नाई। देखात है ना, बुद्धिये नाई बढ़ता। नाई ने। बुद्धिये कहत बढ़ता। है उन्होंने कि ही धई ले, रहई अपन ही बहिनी औरे में, आराम से खाए पिए रहई, त नाही, तू त जर सोलग जात है। हाँ। 2 दिन अपने भैया के चिकन खियाए दे, लई जे, लई जे, जौनपुर इनकन दिगे और गड़िया ही जरी गे। गड़िया न जरी जाए, हाँ। बहिनी औरे मगर भाई ही रखे बाटे, त का यहाँ चली आऊ, उहिन नैहरवा में भइयवे लइके रहतुन। ताहू अपने बहिनी ये का करे विदा कई दे है, आना दी गड़े बताओ। त हमार बहिनी ये कहत का भैया हम चलावा हमरे ये बैठ खा। बोलावत त रही, फोन करे रही, आवा पी ले। पी ले। हाँ। उ त तू बोलावत हो रोज, पी ले आवा भैया बन हम का करे बोलाई? हाँ। आज तू खाई लिहा, आज तोरे मुँह में निवाला न जाए, ना जाए, चलत है ससुरारी बैठ खा, 50 हजार मांगे हैं, उतना खाए के बरोबर कर लेब तब दे देब। अब हमें समझ में आवत हमार तोहर काहे झगड़ा होता। सबेरे हमार सौतिया जवन आई गई रही, आज भौजी आई रही, तोहार फेवरेट भौजी। कहाँ बाटिन? कहाँ बाटिन? चलो दिखाई अरे कहाँ मोर माई। बाटिन। जा दाली बिना मरत रहिन, दाल दई दे, हगी दे दाल लई ले। एक काम कर, हम जात हई आज ससुरारी, आउब 10-12 दिने बाद। हाँ, केथा बिने? अरे पहिले हरकब कि सड़ुआइनिया के बियाह जिन करावइ, अबे ओकर का उमरिया ही बाटे। हाँ, अउर जब तू छिनरात लई ले कोने अतरे ओलियाए जाबा होली के दिना बेचारी के इतना ओकर रगरा, इतना रगरा, 3 दिन ला परेशान अरे रही। भगवान, हम नशा में रहे, हमका जानत है, बियहवा ओकर हरक देबइ ना, दुई फायदा होइ जाए। जब तक ओकर बियहवा ना होए, हम बटबइ के है, अउर ओकरे बाद 50 हजार देहुन न परे। अच्छा, ओकर बियहवा त हम कराई के रहबे, इतना अच्छा रिश्ता मिलब जाए देब का? मंगलसूत्रवा ही आपन बेच देब, लेकिन 18 होए। साल के नाई भाई, ओकर बियाहे के चक्कर में का परा है तुन्हन? जब तक ओकर बियाहवा नाई होत, हम त बाटी। इन्हन त एकदम पगलाई गए ही ना, 50 हजार हम कहाँ से लियाई? चलत हई ससुरारी में बैठ 2 महीना रोटी तोरब। अरे अम्मा, कैसा आज बहरे बैठी हो? का करी ही, हवा लागत रहा, ही बैठी बाटी। हाँ, बहुत गरमत बा हाँ, ना। बहुत गरम गरमत रहा, यही हवा लागत रहा सोझई, अउ यही में आए के बैठी बाटी। हाँ, तबीयत ठीक बाटे एकदम? हाँ, तबीयत ठीक बाटे। और आपन बतावा। हमरो कुल ठीक बा एकदम। हाँ। नाश्ता पानी कइ लिहू? हाँ, नाश्ता पानी कुल किहा। अच्छा। हाँ। कहाँ गइन तोहार पतोह? हमार पतोह, पतोह का करबू? ऐसे ही पूछत है अम्मा, हाल चाल नाई ले सकित का, ठीक ठाक हईन? हाँ, ठीक ठाक हईन। का भवा हमार पतोहू के? नहीं, ऐसे ही पूछ लिए, पूछ ना सकित का रान पड़ोसी अरे, काहे के नाई पूछ सकतू, लेकिन अचानक हमरे पतोहू के पूछत हऊ, कहत हऊ, कौनो नहीं, उ कुल कुछ ऐसन बात नाई बा, बस ऐसे ही हाल चाल ले लिए तू तो उहे धाय दे पतोहू, पतोहू किहे हऊ। तो कौनो काम बा तोहन, जवन काम हो तोहन बतावा, का पकावे आई हऊ? नाही, बस कुछ खास काम तो नाय रहा। कहत है अम्मा तोरे चावल बना बाटे। चावल बना बाटे, ई चावल मांगै आऊ है? एक दिनवा हमार पतोह गई रही मांगै बदे, तो नाय दिहू। कैसन नाय दिहे तोहार पतोह गई रही मांगै दाल बदे आनै गई रही है, नाय दिहू, उधारे आनै गई रही ना। हाँ, दिहे तो रहे है, भल तू देखा तू कि नाय दिहे रहे। जब होए तब पहुँची रहबू तू। कैसन जब होए तब पहुँची रहत ही, रान पड़ोसी के हम नहीं न मांगे जात, और कहाँ जाए? रान पड़ोसी के मांग जात है, ऐसे हमरी जन तक हम बजारो हाटे ना जात हूँ, मांगे मांग काम चलावत हूँ। हाँ, तू जना देखा तू ना हमरे घर कैसे हमार खर्चा चलत है। तोरे किहाँ एक दिन मांगे चली आत, बड़ी आई के कहत हूँ कि हाट बाजार तू ना जातू। हाँ, ना जातू, हम कभऊ ना देखित अब तोहर। तू हम देखाए के जाबा, अम्मा देखा हम जात हई बाजारे। जात हई बाजारे। अरे तबहू तो मनई देखत, बैठी रहित, उठी रहित, जात रहतू, आओ रास्ता में देखत कि ना देखत? हाँ, जब तू सोई ओई बैठी रहतू तब जाइत है, ऐसे तुम्हें देखाइत ना जाइत बाजारे। जानत हो कि सोई जाए तब जाई, चोरी से लियावत हो, तो मांगे के था बदे आवत हो। अब चावल चुकि गए बाटे, काउ करी? हमार बिट्टिवे फूके लायक बाटे, टेपरिस कहे, "चावल देखा कर बिट्टी, आवत है, चावले जरसू लगी गए।" हमरे चावल नाहीं बाटे। दई दे तू अम्मा, धरे हऊ। नहीं, तो नहीं, हम कहत तो हऊ बना बा। बना बा त बनाए है, त अपना दुइ जनी नातिन बिटिया बाटी, एक पतोह बाटे, उही बदे बनाए है, तो वही बदे बनाए है। आ थोड़ा सा दई देबू, तोहार जरसू लगी जाए का कुल? ए, जरे सुलगै त जिन कहू। आई हन मंगहू बदे जरे सुलगै के करत है। मरचा आने गई रही हमार पतोह, त कहू कु त बूढ़ा मलकिन है। हाँ, त जब बूढ़ा मलकिन रहिन तब रहिन, अब तो हम हई ना, हमरे किहाँ माँगे आवा, देखा न देई तब तू कुछ कहा। तू तो वैसे छुछुआत हऊ एहर ओहर, दाल नून तेल माँगत हऊ, भात माँगे आई हऊ, त तू देबू कैसे? कहत तो हई, आवा माँगतू देखतू, काहे ना खाली बस यही छुछुआत हऊ, छुछुआत हऊ किहे हऊ। त हमें देबू? काहे न देबै? माँगे आऊ त देबू? काहे न देबै? तो ओकरे बाद भतवा काहे न, चौरा काहे न मंगाई के नाई लिहू? हाँ, का माँगे आऊ है? अब हे देखा अम्मा, सुबेर बाटे, बाजार के जाए, हम कहे चली पड़ोसी किहाँ माँग लेई एक जून भर के। हाँ, पड़ोसी किहाँ माँग लेई, हमार काम चलि जाई, त फिर कौनो पड़ोसी किहाँ ना जाई, और नहीं त बहाना कइ के ही पड़ोसी किहाँ आई। तू तो एकदम मुँहे पे नहियाई देत हू, अम्मा। हाँ, नहियाई देबै। तोहार ये कुल आदत ना ठीक लगता है। वही मरचवा के हमरे खियाल होइ जात। एक ठे मिर्चा नाई दीन हमार बूढ़ा, तो ओके बदे तू हमें भात ना देबू। अब बतावा, हमार इतना नान नान लड़का हइन, कुल भूखे रहिहें कि ना रहिहें? रहे, जाब मंगाई ले बजारे से, मंगाई के बनाई के खियाई दे। अब केका भेजी बजारे? तू चली जा, रोज त जात रहू, कहत हऊ रोज बाजार करी थे, तो जा तू काहे ना? चला ठीक बा, ना देबू ना, अब हमरे किहाँ जिन आऊ लुक लुकात के, ना अपने पतोही के भेजू, समझू, कुछ देबे ना हमार पतोहे जाए, ना हमहीं जाबे। कुकुरिया से आवत ही, जब होए तब माँगई बदे, जब होए तब माँगई दौड़ी आई ही। एकदम जान उबियाइ लेहे बाटी। कुल उगरा पुगरा सड़ा जात आटइ, नाहीं कि एका अंदर धई देई, बरसत आटइ रोज, चर चर बूनी, चर चर बूनी, बरस बरस पूरा पुअरा सड़ाई उठता। बुढ़िया कहे, "बेच दे, बेच दे," त कहत रही, "गाय खाए, गाय खाए।" अब कतौ छिनारी के रखे के जगह नाई ने। कुल मूसौ चाली ने आवत आटइ है, देखा, निपुरब, अब चलतई कुल धरब एका, का करब? हमार त जिनगी जरी भतरा से अपने बियाह कइके नदिये गाड़ा कहत रहा कि बियाह गवन करबई, ओकरे बाद खूब मस्त खुश रहू। यहीं आए के धाई अंदर काम करत, धाई भीतर, धाई गोबर पाथै, जिनगी नरक भवा बे एकदम। हमरा सपना रहा बियाह कइ के उड़ब, परी बनब। अरे दीदी, कैसन परी बनत हऊ? कहाँ मेकअप वेकअप छोपे हऊ हो? कहाँ चलू? कतौ जात हऊ का? हाँ, जात हई अपने बहिनी औरे, 2000 रुपये दे दे तू। आगी लगे जे बहिनी, आज केकर मुँह देख के उठी है छिनारी के, जब से सबेर भव सब उधारे बाढ़ी माँगे चला आवत आटई। के उधार बाड़ी तुमसे माँगत है? हमही तो माँगत है ना, और के आए रहा? अरे और के, नगीने आए रहे सबेरे, आमे बिदा उनसे सबेरे विवाद होइगी बहिनी, उन्हीं देत रहे आम, कहे ला लइल माँगत रहे दाली बिदा, कोयल पद्दा रहा, कहीं हम ना लेब कोयल पद्दा, हम देखो नगद दा। अब बीछ बीछ लेत है, उनका बीछ बीछ देबै। हाँ, कल छुल लइके आए रही ने, कहत है ने कि दाल दे दा, खूब रर्रिन है। तब जाके कल छुल दाल देहे। अच्छा सड़म्फा, जब तोहरे मेकअप सेकअप करे के सहूर नाई ने, त का करई, आन के देख के लिलोर फोर लेतू, अखिया निचवा कुल छपोड़ ले है वही साइडवा। तो हाँ, भंगियन की ना एकदम मेकअप करत हू बहिनी। अच्छा चला, गिर गया तो का करी? यूट्यूब पे देख ले वही मेकअप कैसे करे, उ दिखाई दे त निचवा ऊपर आल पोत लिहिन बकचोद कतौ का। कुल मुँह लाल कइ लेत है तई। हाँ। कैसे नहर बीचन मार करिया होइ गई है। अरे चूल्हा पे खाना बनाइत है। अच्छा, चूल्हा पे का करई बनवत हू, गैसिये भराइल ना? अच्छा, बुढ़िया गाड़ी पे डंडा मारे। डंडा मारे। करे, तोर भतरा कतौ चोरी ओरी कइ के आई रहा का? गाड़ी ओड़ी केहू के चोरी करवाए रहा, पुलिस आई रही तोरे दुआरे? ई कुल बात दाब लेत जात हू, बताऊ तू नाई? 2 बजे रात तोहरे हियाँ केथा बिदा पुलिस आई रही? आपन सब एक बात चोरउबू? अब हाँ, केहू के बिटिया कतौ लोहके बतियाए भागे पराए, पूरा गाँव माई बिटिया हल्ला कइ देबू। एके तू, तोहर बूढ़ा अउ बरइन, तीन जनी, अरे, जहाँ सुई न माई में फार मवाई दे। अच्छा, चला। बहिनी सुनू, बहिनी सुनू, उनकर बिटिया, बहिनी सुनू। ऐसे कहि कहि के पूरा आग लगाई देतू। आपन नाई बतावत हू, तहार भतार बक्सा ग रहा, दुई चक्का गायब करे रहा, पुलिस आई रही रातों रात, पैसा दे के सलटावत गऊ, आपन नाई बताऊ तू बात। हाँ, तू जानत हू। नाही, जो बहिनी अवरे जात है, हूँ बहनोई लाए बैठे। तो हई जा बैठ जा, देबू कि नाई पैसवा? अरे हम ना देबै, 2000 रुपया लइ जात हू, कबहू देत हू, लौटावत हू? अरे वही दिनवा बिसारती आई, कहू दा जूरा ले, जूरा ले, 20 रुपया दइ देहे, दिहू? 3 महीना, 6 दिन, 3 घंटा, 9 मिनट होइगी, दिहू? बतावा। अच्छा, दइ देबै ना, संझवा ही का। कहिया दइ देबू तू? संझवा का दे। जानत हू ना मैं कितना हिसाब के पक्की हई? इतना पैसा धरे रहित, 1 रुपया सरकत जान जाइत है। और तू का सोचत हू? एक आँख गायब कइ देइत, पता ही न चले। हाँ, तोहरे मन एक बात कुल जानित है हम, जानू। अच्छा चला, और हे, आए रही न झिल्ली लाई के, करियाहिन झिल्ली खोसे रही। के, नगीने? हाँ, कहते ना आटा दई दे। अरे तनी कंजूस बाटई बहिनी, ओकरे संगे हाट बाजार करे में हमका लाज लागत है। करवा चौथ में गई रही चलनी ले, यारी यारी लैस लगा रहा, तो 80 रुपये के देत रहा। गई 10 रुपये के चलनी ले, 20 रुपये के लैस चपकाइ लिहस गोद लई के बहिनी। कहत है, "अला काम होई गए।" इतनी मिर्चुक बा कि का कही। हम तो कहे, "का करे गोद लेते है, थूक लगाई के चपकाइ ले ने, कि नाई मिर्चुक है त।" हाँ, तो लेकिन कहत रही, "आटा सान के चलते ही ओसी चपकाइ लेबई।" हम कहे, "बहिनी, ले 10 रुपया हमसे देहे, तब जाके लिहीन।" बड़ी मिर्चुक बाटई। का करे तू दे दू, जाए दे तू। कैसे कानवा में एक झुलाए रहत रे सड़म्फवा, हमें तो लागत मांगिन जात के चोरी चमारी कई के लेहे होए। पता नाई, अब हम नाई जानित। हाँ, उहे तौ न। हे, कोनो न चीज के लालच दे के पूछू। का करे हम पूछी, इतना हमें टाइम नाई, तोहरी के नहीं है, बेल्ली नाई, यही दरे दरे लोहकी। इतना हमरे लगे कहाँ टाइम बा? अब तू सभी देखा कुकुर ये हमेशा भूकत रहबू, दौड़ी अउबू। हम कबो तोहरे सब खिए लुक लुकाए जाइत है? तू सब दिन रतिये छापे रहत हू। एक तोर बिटिया सड़म्फवा, हमरे ये मेहमान आई जाए, घेर के बैठ ही जाए, ऐसे ऐसे हिलावत रहे गोड़ हाथ, सोचे न हमहू के मेहमान आए देख के बिस्कुटवा कहीं ले बिटी, एक लई ले। इतना ललचाही तोर बिटिया, का कही बतावल, उन्हन के खियाए पियाए रह कर। अच्छा, चुप रहा, पैसा नहीं दिन पकड़ पकड़ सुनाए जात है इन्हें। एक बेटवा बुहे कुपोषित होई गवा बा, सुखवा धइले बोका न बाढ़त न मोटाता, रोगहा पदा होई गवा। कहाँ, कहाँ, आवा, आवा, आवा। हिनका त ऐसे ही पकावे जौने भागे। आई रही 2000 रुपये ले भतार की गाड़ू नहीं ते। चली अपन पूरा सूरा अपन हटाई। हाँ, नहीं तो दिन भरे सग पकड़ पकड़ जोते हैं। बियाह में जाता ही ने, पाहुर इतना लइके ही, खाजा ओझा जब सड़ जाए तब यहीं दे। भतार की गाड़ी नहीं ते। हला ला, तोहरे कमी रहा, तोहू चली आऊ, बतावा, अब का घटा तोहरे? नाही दीदी, कुछ हमरे घटा नाही बिना घटे तू नाही आऊ तू ने, कैसे तोहरे नाही घटा बा? कहत हई ना दीदी, अब हम आज खुदे जात हई बजारे। चला सोचू तऊ यही बारे में, बजारे हाटे जा, बजार हाट करा, सामान उमान लियावा, दरे दरे छुछुआइस केतना दिन काम चले? हाँ, तब का हुए हमहू सोचे, ए अच्छा, दीदी। एक बात ई बताओ, तो ये दीदी बाद में करे, तोर भतार जब आए छुट्टी में तब एक पैदा कई चला जाए, जब आए तब एक पैदा कई चला जाए, जिंदगी में कुछ और करबे कि पैदा ही करबे खाली, बताओ? तो का करी? कुल तोरे बिटिये होत ही, छह सात ठे पैदा कई दे है, दू ठे ननियौरे छोड़े है, दू ठे बहनियौरे, दुई मिली यही बाइन, केतना पैदा करबे? ए, देखा, तू हमार खर्चा नाहीं देखत हऊ, समझू, ज्यादा ना बोला करा। दरे दरे लुलुआत हऊ। हाँ। छह बिटिया भाई हन, बेटवा गोरत गोरत। छह ठे हमरे हई ना, तोरे नाहीं हई ना, तो तू अपन देखा, समझू। जब देखा तब फुलिन रहत हिन भतार गाड़ो। का जरूरी बाटे इतना होवावे का, ऑपरेशन कराए ले ना। तू कराए ले तू ने। हाँ, डेरात हू ऑपरेशन एक तब ऐसे होवावा। तब ऐसे होवावा। हाँ। हम जात हई बजारे, तो हम चप्पल दई दे तू। बस, होई गया, चप्पल दई दे तू। ले कौने ओरी लेबू, यही ओरी मारी कि यही ओरी मारी? अरे, यस ना देवे कहत हई, दे पहिन के जाबे बजारे। पहिन के नाहीं, उ दई देबे, हमरे इतना नाहीं ने, तोर तोर दई दे तू। ऐसे वो दिनवा धान लगावे गऊ, छटक के तोर दू बद्धिए, सिवाऊ त नाहीं 10 रुपया का। हाँ, पुरान झुरान खुदे रहा, सड़ा रहा है, टूटी के त का करी? अब सुबेरे सुबेरे हमरे दुआरे तई जिन पड़ा का जाने, तोर मुँह देख लेत हमार पूरा दिन खराब जात है। मनसेधू से हमरे झगड़ा होई गया आज। हाँ, तोहर वैसे चलिए बाटे मनसेधू झगड़ा होई गया, जना तू बड़ी नगद के हऊ ना। तोर चलिए बड़ा निक बा का? चली जाऊ हट के, यही कहत ही। हमार चलिए जिन देखा समझे, हमार चलिए नगद बाटे, तबे दरे दरे जूता, चप्पल, अरचा, मरचा, टमाटर, इसान पिसान कुल मांगत है, छुछुआत है। ऐसे तोर मांगत ही जिंदगी जाए। हाँ। जो और चार ठे पैदा कैले। तू काहे न पैदा कैले? तू तोरे ढेर कमती घेरे बाटे ना। हाँ, हमरे ना इतना पैदा करे के शौक लाग बा। दू ठे भगवान देहन भले बाटेन। हाँ, भले बाटेन। कौनो हट के चली जी ऐसे। कुछ ना आटत। तू जाबू? चप्पलिए ना देबू का? चप्पलिए, चप्पलिए, भाव उठा के एक चप्पल दे देब त ले लेबू। चप्पल दे देब, धरा रहा अपन चप्पल, हम ऐसे चली जाबे बजारे, बड़ी आइन उनका चप्पल में आग लागा। तोरे मुँह में आग लगी जाए, सरापतई रहत हू हमेशा। कुकुरियस, का जानी कहाँ के आई बाटे नरकटिनेस, बियाह कइले गइन ले, इहीं गइये दौड़त मारई ने। पता लगा वहाँ खोंचे चौंकी देहस तब त होई गे। चल ई छिनारी के मूड खराब कइ देहे बाटे, ई सबेरे से मांगिन मांगा, वहाँ केहू और न आई जाई पाछू ओरी से।